पहिले के मेहरारून का घूंघट लंबा रहत रहा। हाँ, और अब के भैया जमनवे बदल गया है। घूंघट छोटा होइ गया है मेहरारून के और जबान होइ गया है एक हाथ के लंबी। कैंची के नाइन चलत है कतर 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 कतर, जान परत है कि काव काव काट दीहै। भैया, ई सोशल मीडिया के दौर होई। जब पहिले गांव में शादी बियाह होत रहा, तो लोग दुलहिन देखे जात रही, वह मुंह देखाई में 100-200 रुपया देत रही। और अब तो एंगेजमेंटवे में बताए देत हैं, रिंकू संग समस्या। अब समस्या नाम चाहे फेसबुक पे सर्च कर लियो, चाहे इंस्टाग्राम पे, घर बैठे देख लियो उनका, कौनो खर्चा नाई है। और का बताई भैया, जब से ई सरवा मोबाइल चल गया है, तब से हमरहुन के राज खतम होइ गा है। भूत लोग तो आराम से सोतत हैं, काहे से कि भूत लोग पहिले रात रात भर जागत रहिन, और अब स्मार्टफोन के नाते हमरे रात रात भर जागित है, भूत लोग आराम से सोतत हैं। जौने घर में शांति देखो, वोमें समझ जाओ कि दोनों परानी मोबाइलिए चलावत हैं। हाय रे जमाना, हमरहुन के जमाना रहा। खैर, हमरन के तो यह जमाना हुए। पहिले केहू जो अटैची सूटकेस लइके आवत रहा, तो लोगे समझ जात रहिन कि परदेस से कमाए के लौटा है। और अब जब केहू देखत है, तो यह सब कहत है, "रे भैया, चश्मा बेचत हो का?" हम्मे तो 1000 पहिले बरस वाला जमाना अच्छा लागत है, आदि मानव वाला। ना घर के चिंता, ना दुआर के, ना नौकरिए के चिंता, ना पढ़े लिखे के चिंता, और ना तो ई रहा कि ये अनके हुए, वे वनके हुए। जौने मन कहे तौने खाओ, जहाँ मन कहे तहाँ परा रहो। पता नहीं के का आधुनिक युग के कीड़ा काटत रहा। पहिले गरीब मनई छोट फाट पुरान कपड़ा पहिरत रहे, और अब बड़ मनई ओका फैशन कहत हैं। और तो और, जूता शोरूम में बिकात है और कापी किताब फुटपाथ पे। पहिले के मनई गोड़ छुई के आशीर्वाद लेत रहे, और आजकल तो जनते हो काव छुई के लेत हैं, आधे झुकत है। पहिले सब कितने आराम से कहें अम्मा बाबूजी, और अब तो डैड, डैड माने समझते हो ना भैया। और हमार हाल, पहिले हमहू महल में रहन, और अब रोड पे। कहत होबो कैसे हो कल्लू? तो सुनो, तुझे याद करके भुलाने से पहले, मैं रोया बहुत मुस्कुराने से पहले। तुझे याद करके भुलाने से पहले, मैं रोया बहुत मुस्कुराने से पहले। हे भैया, ई रो रो के सोना, ए रो रो के जगना, हम ऐसे नहीं थे दिल लगाने से पहले। बहुत भारी गलती किहन हम दिल लगाए के उनसे। अगर दिल लगाना है तो किताबों से लगाओ, अगर बेवफा भी निकली ना तो मुकद्दर बना के छोड़ेगी। और लड़कियों से दिल लगइबो तो हाल हमरे जैसा होई, न घर के रहबो न घाट के रहबो, लास्ट में रहबो शमशान घाट में। अरे भैया, कौनो बढ़िया जोड़े वाला मिस्त्री बतौते हो अगर तोहरे लोग के लगे होत तो। काव जोड़े के है? अरे हमार टूटा हुआ दिल जोड़े के है। और केहू भैया बाबू बहिनी बनावे वाला मिस्त्री बतौते हो। काव बनावे के है? हमार खराब किस्मत। हो आप गैरों से नजरें मिलाते रहे, हो आप गैरों से नजरें मिलाते रहे, एक नजर हमने देखा तो क्या हो गया, एक नजर हमने देखा तो क्या हो गया। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। का करी भैया, फुलगेना इतना हमरे संगरी बेवफाई करी कि केहू बनाए सकत होए तो बनाए दे हमरे किस्मत के दरवाजा, जौन खुल जात। चली भैया घरे, नहीं मम्मी लेके लाठी अगोरत होई तो हाथ गोड़ खुदई तूरी देई। तोहरे लोग कुछ बतायो ना हमरे घरे भैया, नहीं तो जनते हो आजकल किस्मत कल्लू के ठीक ठाक चलत नाई बाय। न वीडियोवे वायरल होत बाय, न हमही वायरल होत होई। सोशल मीडिया के दौर में तोहरे लोग हमें भुलाई गा हो भैया।